अरे कहो जिज्जी, होलिया आइ गे बा, होलिया नकचराइ गे बाटे, मने नैहरवा जाए दिहे बूढ़ा कि नाई जाए दिहे? जाइत अपन 400 दिन घूम आइत, होली वोली मनाइ आइत, फिर ओकरे बाद चली आइत। अरे भागा भला बहिनी, तुहूँ जौन बात करत बाटिउ, मने बूढ़ा भेजे वाले हुए? मने हमार आधा उमरिया बीत गया बाटे, यहीं 30 साल होइ जात बाटे शादी हुए हमार, लेकिन तो एक्को आखर बूढ़ा हमसे नाई कही बाटे कि होली के दिन चले जाओ तो अपने मायके घूम आओ, अपने नैहरे घूम आओ। अरे जिज्जी, तुमसे का बताई अब, अम्मा हमरे फोन किहे रही, कहत रही, "बच्ची हो, होलिया नकचरान बाटे, चली आओ, अपनो चली आओ, गवैया का लेके चली आओ, और कपड़ा लत्ता लेके आए बाटे तोरे भैया, बम्बई से ना आए बाटे, तो आओ लेके उके चली जाओ।" तो वही बदे हम कहत रहे जाई घूम ईम आइत, ओकरे बाद कपड़ा लत्ता लेके आए बाटे, वो लेके चली होतन, तो बूढ़ा जाए ना दिया, तो बताओ का करिए और अब हम। अरे ए बहिनी, का करबो, जब किस्मतिये मइहाँ उहे लिखा रहा, तो कुछ कह थोड़ी सकत बाटेउ। मने बताओ, बूढ़ा के यहाँ एहमे करे चाही, उनके बिटिया हुए, चार चार पाँच पाँच चक्कर भाग भाग आवत ही घूमे महीना भरे मइहाँ, लेकिन एक्को आखर ना कही कही है कि का करे आवत ही बहिनी, घर अपने नहीं रह सकत बाटू। अरे चाहे महीना भर में 10 चक्कर घूमे आवे, तब उनके माई कोई बोले वाली नहीं बाटी उन्हें, लेकिन तो अपने सबका एक्को चक्कर अगर सलिया भर में चली जाए दिए, तो फिर करे बात कहो। अरे हाँ हो जिज्जी, सही कहत बाटू कि तो चले उनसे झगड़ा करे, बवाल करे, तो वो नहीं ठीक बाटे। गाँव जवार वाले का कहिए, कहिए कि हो देखो, पतोहिए बुढ़िया से ना कौन में लड़त बाटी, मने देखत बाटू कितना बजक्कड़ बाटी, कुल मिला के यहाँ गलती अपने ही सब पर निकल जाई। इससे बढ़िया है कि चुप रहो ना, तो वह ज्यादा सही बाटे। एक बात बताई अम्मा, तोहरे लोग के दिमागे मइहाँ लागत बाटे हम्मे भरा बाटे भूसा। अरे माई के फुसलावे के तोहरे लोग के तो उते नाई है बिल्कुल ले। फुसलावे के हमसे सीखो, जवन मन कहत तवन काम निकाल लीत बाटे, माई जानी नाई पावत, समझो? और तू चाची, मने बताओ, इतना बढ़िया हुनर तोहरे पास बाटे, खाना पीना इतना गजब के बनावत ही, तोहरे यस खाना केउ बनाए नाई पावत है। और बताओ भला भाई, तू अगर जो एक चक्कर बढ़िया पकवान बनाए कहीं अगर जो अब्बे माई कहीं खवाए दियो ना, तो तुरंते तहर नाव करे लागी। और वही लागे तुरंते बोल दियो, "हम्मे ई काम बाटे, वो काम बाटे, माई के यहाँ जाए के बस आवा चाहित है।" तुरंत माई नहकारी नाई। एक बात का ध्यान रख लो तोहरे सब। लेकिन का बतावे, तोहरे लोग तो दिमाग लगइबो नाई, बस खाली खाली है उड़ लियो, "अरे बूढ़ा हमार मनते नाई, बूढ़ा हमार कुछ करते नाई, बूढ़ा हमार कुछ सुनते नाई बाटी।" अरे कैसे सुनी है, कैसे सुनी है बूढ़ा? अब देखो यह, देखो इतना बढ़िया खाना बनाए के रखे बाटू, ये मेर खाना पीना सारे कहिया बियाहे मइहाँ केउ का करे बनावे जाई, बियाहे मइहाँ केउ नाई बनावथिन। लेकिन तू चाची बनावत ही, बरहु मात ऐसे खाना बनावत ही। यह कुल मेर खाना अगर जब ले जाए बूढ़ा कहिया चक्कर रही, तो भले डॉक्टर वान ने मना करे बाटे कि कुल मेर ना खायू, पाए दिहे तो मार के एकदम से ना फूल के गेना हो रही है, जान पायू है, और तुरंते कह दिए कि हाँ जाओ, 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 जाओ। मने बताओ, डॉक्टर मना करे बाटे कुल मेरुआ खाए के, और खवैबू बनाए कहिया तो बूढ़ा मना नाई करिहैं, और जल्दी चल जइहैं, तो तोहरे लोग के लिए तो फायदा है। अरे सही में हो कल्लू भैया, हम तो सोचबे नाई किहन बाटे। मने बूढ़ा के तबियतिया खराब बाटे, उन्हें डॉक्टरवा मना करे बाटे चटकोर मटकोर खाए से ना, तब वो मंगबे करत ही, अपना ही सब नाई दिया जात है। अब का करी, लाओ बनाए के दे दिए के यहाँ चटकोर मटकोर खाए, आपन नुकसान करी तो जल्दी चल दिहैं, अपने सबके पिंड तो छूटी। जिज्जी, बतिया सही कहित बा कि नाई कहित बाटे, बड़े बताओ तो। उहे चीजिया हम कहित बाटे कि उन्हें जवन चीजिया नुकसान करत है, उहे चीजिया उन्हें बनाए के दियो, और वह चीजिया खाती हुए तरसी बाटी, तो बनाए के देबो, एकदम गच्च रहिहैं, खुश रहिहैं, समझू? जवन मंगबू तवन तुरंते दिहैं, जवन कहबू तुरंते कही करिहैं, समझ पाई बाटे? और नुकसानो करी जल्दी से नहीं, आपन भगवान के प्यारी हो जाए, तोहरे लोग के पिंड छूटी, समझ पावत नहीं हो? अरे दिमागे के स्क्रू थोड़े से खोलो और सोचो। अरे भागो भला भाई, मने अपने बूढ़ा कहिया ही केउ मारे कहिया प्लान बना सकत है? जौन चीजिया उन्हें नुकसान करत है, डॉक्टरवा मना करे बाटे, अगर जो वो चीजिया बनाए के उन्हें देबे नुकसान कइके, और बिहान कहिया मान लियो कोनो ऊंच नीच होई गवा, तो भगवान माफ करिहैं हमरे लोग कहिया, जीवन में नहीं माफ करिहैं। चला बड़का दिमाग दिए वाला तू। अरे तो हाँ ठीक बाटे, तब तर त्योहार पहिया ई नैहरे जाए कहिया ना कहो, तर त्योहार पहिया एका ना कहो कि बूढ़ा हम्मे नाई भेजत बाटे नैहरवा हमरे, समझ पाए बाटे? ई चीज कुल ना बक के आयो हमरे लगे, हमरे सामनवा। अब जवन दिमाग बताइत बाटे, वका तो तोहरे लोग का यूज नाई करे के बाटे, तो आपन चुप मार के जवन बीतत बाटे ना, तवन चुप मार के यहाँ सही लिया करो। उल्टा सीधा ना कहा करो कि हाँ बूढ़ा यही मेर करत बाटी, बूढ़ा वही मेर करत बाटी। अरे ए जिज्जी, जवन कलुआ कहत बाटे, ठीके बाटे। मने बूढ़ा का करत बाटे अपने लोग के सथवा, तब भगवान नाई देखत बाटे। अब अपने लोग अगर जो उन्हें ख्वाहिश पूरा करा जाई, उन्हें बनाए के दे दी अच्छा अच्छा पकवान, तो का बहुत गलत दे जाई? कुछ नहीं गलत गलत करा जाई, समझू? अरे ए बहिनी, जवन तहार जियरा कहे, जवन तहार मना कहे, तवन करो तू। हम कुछ ना कहे हो जावे। मने बताओ, बूढ़ा हो चाहे नीक हो चाहे बेकार हो, तो अपनन के बूढ़ा ही। अगर जो घर में एक ठो बूढ़ रहत ही, तो कितना समझ लियो रहत है। अरे जाओ, जिंदगिया तोहरे सबके पूरा तब नरके में बीते वाला बाटे। मने बताओ, इतना बढ़िया आइडिया दिहन बाटे। अरे महीना भर ना बीतत, बूढ़ा फुटुक जाती, समझ पाई बाटे? और महीना भर के अंदर अंदर तोहरे लोग के ख्वाहिशो पूरा हो जाते, जौन मंगती तौन मिलते, समझ पाई बाटे? यह समय तरसी बाटी एकदम से ना चटकोर मटकोर खाए बिना, और तोहरे लोग कब्बो देते होते नाई बाटे, जाने हो? अरे माई, तै कब आए? कब आए तै? हम तो देखबे नाई किहन बाटे कि तै आई गए बाटे। अरे हम तबे आयन बाटे, जब तू हमें मारे का प्लानवा बनावत रहो, ये लोग कहिया आइडिया देत रहो कि ऐसे करो बूढ़ा अपन भगवान के प्यारी हो जिए। अरे बूढ़ा इतना जल्दी भगवान के प्यारी हुए वाली नाहीं हुए। अरे हम कुल त्याग देब, अपन मन मार लेब, लेकिन तो ये लोग के बनावा खाना छुअब नाहीं हम, इहो जान लेव तू है। और रुको, जवन तू बहुत ज्ञान देत हो, आइडिया देत हो ये लोग कहिया मारे कहिया, पहले तुहसे निपट ली, फिर ओकरे बाद इन्हें लोग से निपटब हम। मने आज तक के तो जवन मांगे तवन कहे, तवन लाए के तोका हम दिहन, जवन चिजिया तो अपने मुँह से ना खोल दे तोर पूरा कइ दिहन हम ओका। और तय बताओ, ये लोग के सथवा तो हमें मारे के प्लान बनावत बाटे, आइडिया देत बाटे ते। आज हमें परेशानी बाटे, डॉक्टरवा हमें खाए पिए से मना करे बाटे, और हमार मना कहत है तो ये लोग कहिया मन भड़कावत बाटे ते कि बनाए के दिए। अरे नाई, नाई माई, ऐसन कौनो बात नाई है। ये लोग पूछिन तो हम दे देहन दिमाग, अब हमरे पास दिमाग बाटे तो हम दिमाग बाँटत चलित बाटे, हमें हमार कौन गलती बाटे? छोड़ दियो, रहाई दियो, मने हम तोहार नाती हुई, दुलरुआ नाती हुई, अगर जो हमसे गलतियाँ हुई बाटे तो माफ कर दियो हमें। अरे हाँ, हाँ, तोहरे कितना दिमाग बाटे ना, हम जानित बाटन, बहुत दिमागदार वाला तू बाटे हो। अरे तोहरे इतना दिमाग बाटे कि तू पूरा दुनिया बेच डारो। तो भैया, बाबू, बहिनी, इनके खबर अच्छे से ना हम लीत बाटे। अब अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो चैनल का सब्सक्राइब करो और बेल आइकन का प्रेस कर दो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।